दे देते। तोर माई हो। माई हो? क्या है? ये हमार बड़का लड़िकवा हो। एक जनी है, हरदम सूती रही है, ना कुछ करे के, ना कुछ धरे के। हमें कुल काम धंधा करी। एक तो गबड़ा भर लड़िका होवा है, इनके लड़कन के बनाए खियाई, अपने लड़कन के बनाए खियाई, लड़कन के नाश्ता बनाई, स्कूले पहुँचाई। कितना काम हम करी, अकेले करत करत थक जात हई हमहूँ। चली फैलाई दी कपड़ा। अरे हमरे रनिया। कहाँ रोवत बा के? इतना तेज तेज रोवत बा, के रोवत बा? जाई देखी तो। अरे हमरे रनिया, तोके नाई माया हमरे आइल हमरी रनिया। कवन ऐसन गलती हमसे भइल मोरे रनिया, कहवा त चली गई छोड़ी के रनिया। अरे हे हो, कैसे तू रोवत है यार? चिथरू? अरे मोरी रनिया। ए रनिया के राजा, काहे रोवत है? चिथरू काहे रोवत है हो? अरे मोरी रनिया। अरे रमुआ। अरे रमुआ, बोलबा का रोवत है? एकरे घर कहूँ दिखाता ना है। दिखाता ना बताए। बोलता काहे है ये धरू रोवत है? बताउता काहे? हमार रनिया। रुका, तोरे बाप को बैठ लेके आवत है। जाना रोवा जिन, चुप रहा। अनासा भोकरा थन मेहरारू नाही। ए रनिया। राम राम। दतुइन तोड़े के रहा, एक तोड़ ली। एक लड़िका ह सरवा दा, 12 बजे तक सोवत है। खेते में कुल काम परा बा, धान कुल जोड़ावे के। अरे मोरी राम। को हे बुढ़ऊ हे? के है हो? के है हो? देखात ना के है? तोहार लड़िका घरे चिल्ला चिल्ला मारत बाटे रोए रोए। तू ये का करत है यार? अरे हमरे घरे ना हमार लड़िका ना है, हमार लड़िका बड़ा घाट, हमार लड़िका ठोनी रोए। जवन सड़वा एक ठे बा तोहरे। सड़वा? और का? का भो के? पता नहीं कहाँ देखत है, हाथों गोड़ों फैला फैला रोवत है, सुन के भागत भागत आए अपने घरे से हम। रोवत है? और का? अरे हमरे करेजवा, हमारे दिल के टुकड़ा रोवत है। दिल के टुकड़ा, बुढ़ऊ आ नहीं हिलावे बैठा हन खड़ा होके। पूछत है कहाँ रोवत है, हो कहाँ रोवत है, कुछ बोलता है ना, मस्त करत चला जातन, फेकरत चला जातन। ई कौन तरीका है रोवे के? और केउ ना रहा, उरे केउ ना रहा, अकेले रहे नहीं के। अरे हमरे राजा का होई, हमरे बेटवा के? चला बाबू, चला, चला। अरे हमरे का भलाल? अरे। कैसन रोवत है, कौन मारेस तोके? हाँ? तोके हम त पैसा चोराई के दिए रहे। तो मारे लो, तो पैसा चोराई। तू भी तो टाका मारत रहे मामा। का भा पतोहिया, कुछ बतइबे? जाई के बजरिया से जमुनिया खियाई। अरे सारे हम कुल जानत है, हमहू लिया लिया चोरी चोरी खियावत रहे, लेकिन भा का रे बतइबे सारे? अरे बाबू। का? बतौता ना। छोड़ के चली गई। अरे पतोहिया रे। हम्मे रतिया, अरे हम अपने पतोहिया बदे रोए थे। रतिया हमें देवे कहे नहीं। अरे, खाना देवे कहे नहीं। पागल है का तू एकदम से? चलो, चलो, चुप रहो, चुप रहो बच्ची, चुप रहो। हम दूसर मेहरारू लियाइब रे। हाँ, तो जी, हम तो आई सारे, अब हम चोरी चोरी ओके घुमाई बाबू। अरे चुप रहो सारे, हम कहाँ से दूसर मेहरारू लियाइब रे? हमका चाही मेहरारू। हाँ, मेहरारू चाही, जा बाजार में किन ले आवा इनका। हाँ, हाँ, तै चुप रहो, हम जाती मेहरारू लेके आवत है। तै चुप रहो, चुप रहो, चुप रहो, नहीं है गोजिया ने मुँह में नाई छोड़ दे सरऊ। हाँ, रहो थन बिना। चुप, चल, उठ। कल मैं कराए दे बियाह। तै जैसे ले हम हई सारे, हम जिया से हम जाते दूसर मेहरारू लेके आइब रे। हाँ, सारे हमरे रहते, हमरे रहते तै टेंशन जिन ले, तै टेंशन जिन ले। अब तो हम हई न सारे, जब तक बाप जिया था तब तक टेंशन जिन ले। एक ना हम चार मेहरारू ले आइब। हाँ, अब हमरे शरीरिया में जीव हा। अरे मोरी राम रे राम, अब ससुर हमरे तेरही के जुगाड़ करे के चार बज चैला चाहे थे ससुर, एम्मे खर्चा बर्चा करे के। बुढ़ाई दा दूसर पतोह लियाई। चली राम खेलावन के लगे, देखी अगुवाई उगुवाई करावत हन, का जाने कौनो बतावे। चली देखी दुआत या कौनो लड़की मिल जाए। अब हमरे लड़का बदे त कुंवार लड़की त नहिये मिले। चली त देखी पूछी, कह दी भइया कौनो बतावा छुट्टी छटी होय धरउआ सरउआ, लियाई अपने लड़कवा कराए दीनी, सरवा पगलाई के मर जाई। के कहा हम्मे पहिले मरे के, हमरे आँखी के सामने जवान लड़िका मर जाई त बड़ी तकलीफ होए। अरे मोरी राम। हाँ, आज गए राम खिलावन की यहाँ। राम खिलावन, ए खलीफा, अरे केउ बा हो? का है दादा? अरे बिटिया, राम खिलावन ना हन का? नाही, बोला, कौनो काम रहा दादा? हाँ बिटिया, हाँ। काम रहा, कहाँ बाटेन? हन तो ना। हाँ। का उनका मुँह बतावा? बैठा। तई आए रहे हैं बियाहे बदे, कौनो लड़की उड़की बतौतेन। लड़की? हाँ, जैसे कुंवार लड़की ना चाहत रहा, हाँ। दुआतिया रहे, लड़िका बच्चा ओकरे रहिहैं, तबो चले। हाँ। दरअसल ने रुक जा दादा। हाँ। हमही कैले का सदिया, और दू ठे लड़िको हन, छुटियो है, के ले जाए हम्मे? बुढ़वा से कई लेत है शादी। का बिटिया, कुछ सोचत हऊ का? अच्छा, ई बतावा दादा, हाँ। खेतवा तो केकरे नाम बा? खेत होत कुल हमरे, अब 15 बीघा खेत हो बिट्टी। हाँ, हमरे नाम से हो, और केहू के नाम से ना। तब दादा, हम तैयार है शादी करे खातिर। दादा, हम तोहसे शादी करे के तैयार है। हमसे शादी? हाँ, तोहसे शादी करे के लिए। हाँ सरवा, अबे हम जवान वान है का? हम तो आए रहे बेटवा के बियाह करे बदे, तबे हम एके बिट्टी बिट्टी कहत रहे। चला, बात लड़किया ठीक है ठाक। कइ लेत है बेटउआ बदे दूसर जुगाड़ कइ लेत सारे के। नहीं के पूछी हम्मे ये बुढ़ौती में। चला, त ठीक बा, त तोहरे चली तब। औरो केउ बा, लड़िको बच्चा हन तोहरे? दुई ठो बेटवा हन हमरे। दुई बेटवा हन? हाँ, दुई ठो। चला, लइके चला, हम पाल पोस दे। त करबू हमसे बियाह? हाँ, हम यही लागे चलत है, चला हम्मे लियाई के। चला, ठीक हउआ। हाँ, तू खड़ा रहा, हम आवत है। आवा, आवा। अरे जा बुढ़ौती में चानी कटे। चल ली, चल ललवा। चल भइया, पापा नयका मिला हैं, चल भइया। आवा, ये धर बेटवा है। हाँ। अब जान लई हमार दिल के टुकड़ा होई है। ई तोहार लड़िका ना होय। अरे। अब ई कुल हमार लड़िका होय। आय, इतनी नीक मेहरारू पाए बुढ़ौती में। तही धीरे धीरे चला, हमसे डोलात ना है बा। आवा। अब आपके तरह हम थोड़ू हई। अरे। हम ए जमाने के मॉडर्न लड़की हई। तो तही मुड़वा उड़वा तोप ले तू। हम मुड़ उड़ नहीं ढकेंगे, हम ऐसे ही रहेंगे। आय। ऐसे ही रहेंगे। अरे मोरी राम राम, चला तब। आय। तनकी तेजे डोला। आय। जान पर अब हिये चल देबा। आय। ए, पकड़ता ना नहू के। अरे हम अब जिम्मा हमार ले, लड़कियों के ना लेबा। अरे लेब, लेब, गोजिया ना पकड़ पावत है, कैसे गोजिया कैसे जिंदगी पार करबा? हाँ, अरे तही प्रेम से बोला। प्रेम से का बोली? हाँ, ऐसा। हाँ, पकड़ लो। आवा, एकदम आई हऊ दुआरे। हमार गोजिया टूटल जात है। आवा तही हमरे साथ, आवा, जोड़ी बनाई आवा। हाँ, आइए, देखा, ये हमार घर हो। ए चहेटू। हाँ, देखत हऊ। ए चहेटू रे, ए चहेटुआ, चहेटुआ रे। अरे मरिए कसारे। उहे लड़िकवा बा जवन। हाँ, हाँ, देखा तनिको ओके देख के गुस्साहू जिन। नहीं, तई नहीं। थोड़ा शरारती लड़िका बा। ठीक है। हमरे बात तोहार खियाल उहे रखे। हाँ। ठीक, ठीक बा। हाँ, यहीं तू रहा, हम तई देख के आवत हई ना। ठीक बा। हाँ, यहीं रह बच्ची त, यहीं रह मम्मी साथे। हम तोहार नयका पापा हई। आय, आय, आय। बुढ़वा क घर औरत निकई बाटे और दुअरवो त बहुत भारी बाटे। साला। अरे, चहेटुआ। का बाबू? ई सारे कहाँ चैली चैला लइके टहरत है रे? ई मिला रहा एक जगह में ले ले, हमका तुम मरिया बात, कम से कम तोरे तेरहिया के तो काम आई, हमें लकड़ी जुटावे के न कम पड़ी। अरे सरऊ, हम हमार लाइफ जिए के बात करत है, तू सरऊ हमार तेरही धर सारे नहीं ते। तब से चिल्लात है। चल सारे देखाई तोके, हम का लइका है। चल आ देखाई, आ डाल। अब देखा के आए बा, देखा। के है बाबू? हाँ? के है? तै लिया परछन ओरछन करे बदे। मेहरारू। अरे, हमार मेहरारू इतनी नहीं। हट सारे नहीं ते। तोर माई हो। माई हो? ई हमार बड़का लड़िकवा हो। ई ना तू बियाह हमार करे करा, का आपन करे करा? कर सारे, हम कहे रहे ना, हम हई त मेहरारू लइके आइब। हाँ, तू कैसे ना आपन मेहरारू बतावत है? अरे माई मारो। अरे सारे, हमार मेहरारू तोर का लगी रे? माई तो लगी, लेकिन तू हमार शादी करे गए रहे ना, हमें अपने लड़की देखे गए रहे ना। अरे सारे, हम कहे रहे कि हम हई त हम दूसर मेहरारू ले, सारे हम अपना बदे खाए, तो के बदे रे? तू अब का, तू देखा, हमार जोड़ी बनत है, हमार। हटिया सारा, उन्हें बच्चुआ के मार नहीं। तू यहाँ आवा हो, यहाँ आवा त। करे सारे, तोर माई है सारे, कम से कम कुछ लाज लिहाज रखते सारे, कि बूढ़ मतारी हो। बूढ़ मतारी कहाँ कुआं लगत है? सारे बूढ़ बाप के बूढ़ मतारी ने नहीं रे। जो सारे थरिया उरिया नहीं का, पहले अपने माई के परछन कर। जो सारे नहीं थे। आ देख तो दुई ठे चुप रहो। अरे हमें बुढ़ऊ जिन कहा ना। अरे चुप रहा। हाँ। ऐसे मत बोलिए। जल्दी आ रे। ई सरवा न सुनी, रुका, हम ही आवत हई, परछन करत हई। आई हो दादा। ए बाबू, ते 50 रुपया दा। का होई 50 रुपया रे? सामान लेके आवे के बाटे। के कहे तै? माई कहे से। ओ, माई कहे सब दिए थे का रे? माई कहे से देबे करबे अब तू। ले। वैसे तो 1 रुपया ना देत रहा। हाँ। कैसन बुढ़ऊ बहुत खुश है आजकल। काहे खुश न रही? अरे बुढ़ऊ तो पतोह भाग गया, तू खुश है, हाँ? अरे तो भाग गया, तो भाग गया ससुरी। तो हम का केहू से ना भी रही, दूसर भी आए हैं। तो ना आए हैं। दूसर माई लिया है तोहे सब बदे। आपन मेहरारू लिया है। बुढ़ाई में दूसर माई ला है, हाँ? अरे तो वो हमसे बियाह करे से, वो हमार मेहरारू तोहार सबके माई न लगे। एकदम बुढ़वा सठिया के बुढ़ौती बेर। हैं? आ बुढ़ा में के मेहरारू लावत हो? करे? बेटवा के मेहरारू भाग के बेटवा बदला त अपने भी त तुला है पगलान है। तै आई हमरे बेटवा के चढ़ावे बढ़ावे? का चढ़ावे आ है? त भागी आज के बाद हमरे दुआरे आई ओई दिन। जा न। हाँ। बिगाड़ो तो कतना हुर के मारे। अरे भाग गया, उ नहीं देखत हऊ। बतावा, तू एकरे बात तनको दिल पे लिहा जिन। नहीं बाबू, दिल पे ना लेते, जौन होई गया, होई गया, लेकिन बाबू हमार बियाह कराया जरूर। हाँ, कराई बचवा। ये अपने माई सेवा ओवा करे जाल करा। हाँ, तू बिना ज्यादा सर सामान लिया के दे दी। और तई से ना, हाँ, बाबू। डॉक्टर के यहाँ चला जाए ना, हाँ। कह दे बाऊ मांगे हैं। का मांगे हैं? खाली डॉक्टर से कह देबे, हाँ। कि बुढ़वन वाला सामान दे दे, दे देंगे। ठीक है बाबू, जा सकता हूँ। हाँ, चल ठीक है। आय हाय हाय, आय हाय हाय भगवान, हम हर साल बुढ़ा बनावल करा, वैसे ही टाप टाप मेहरारू देवावल करा। आय, तई तई दुल्हन जस मिल रही। अरे दुल्हन, तई सरका, कैसन दुल्हन मुँह गिराए के बैठी हो वो? हमसे तू मत बोला। हाँ, काहे? हमसे बात ही मत करा। का होई ये बतावा? कुछ होए चाहे जिन होए, हमसे बात मत करा बस। हम कवन गलतिया करे हैं? बहुत भारी गलती, लाइके बैठाए दे कुछ दिया हमें। अरे खाना पानी सबेरे से ना मिला। करे हे रे, चाहे दुआ सारे, अपने माई खाना ना दे रे। हट गो, मत बोलावा, ठीक बा? हाँ। हाँ, हम गहना गुरिया हमें दिया कुछ, ऐसे मेहरारू लाइके रख ले बा। ई बात तो सही कहू। हमें लाइके आज चाहे जहाँ से दा, हम कुछ ना जानी, हम ऐसे ना रहब। अरे तो हम बूढ़ पुरनिया मनई कैसे जहाँ जाई कमाए? हाँ, हम मुँह फुलाए है, कौनो जवान लड़के से शादी करे तो गहना गुरिया देहे होत, हमार उमर समय ना बा का पहिरे खाती, हमें चाहे जहाँ से लाइके दा तू बस। अरे तू टेंशन जिन ला, हम तो जियत हई ना। अरे बुढ़ा है तेकर का मतलब? खेत बाड़ी बा, बताए रहे 15 बीघा बा। बेच के अम्मा हम बनवावत हई। हाँ, तई हंसता, मुस्किया दे। हाँ, ऐसे रहल करा हरदम खुश। हाँ, तोहे देख के तो हम जियत हई। अरे मरी राम हो। जा लेके आवा, आज हम बहुत खुश हई। हम पहिरब गहना एक से एक, हम बहुत खुश हई। हाँ, राजा, 15 बीघा बेच दे, बेच के मेहरारू बदे ए बाबू, ए, गहना लिए। का ले? हैं? हमें भी ना का लेके आए? तोके बदे ना रे, हट। तब के भी ना लेके आए? अरे, तोरे माई बदे हो। माई भी ना लेके आए? हाँ। इतना तू गहना हो। गहनवा, गहनवा तो सटिया गया लगत हो। इतना गहना बनवा के का करबा कुल बहिए? अरे सारे तोरे माई पहिराई रे। तो पतोहिया का देबा? अरे पतोहिया सारे से कमाई पहिराई रे। बेचब। का बेचबे? बेचब हम। का बेचबे? हाँ। जब बेच दे सारे, जब कुछ बचा होई तब ना। बेचब। सरऊ 15 के 15 बीघा हम बेच दे है। बेच देब हमहू। लिहा सरऊ तू। जा अपन किडनी बेचा। दुलहिन, ए मलकिन। का? अरे तउआ जिन। का बोलबा? आ देखा। अरे। तोहे बदे का का लियाए हैं। हमरे खातिर लाया है? और केके बदे लियाए बा, और के हो हमरे? अच्छा, सोने खाए? ले, 15 बीघा बेच के इहे लइके आवत है, अब तू कहत हउ सोने खाए? तीन हार लाए है। और का ना? और झुमकवा? कुलिहिम बा, या देखा झुमका बा, या देखा तीन तल्लाहवा झुमका बा। हम बहुत खुश हैं। बहुत खुश हो ना? हाँ, चला तो जल्दी से खाना वाना बनवा दे। खाना हम बनाई? अब का? अब तू बनावा और हम खाब। अब गहना ना पहिर ले। अच्छा हाँ, तू पहिर ला, हम बनावा दी खाना। हाँ, जल्दी पहिर के तैयार हुआ ना। बाबू, माई कत्तो देखात ना बा। अरे सारे देख, पेटिया ओटिया में देख, कतौ गोदरेज अलमरिया उलमरिया में। कौनो कोने ना देखात बा। सारे खेतवा तो और ये देख। देखत ही रुका, खेतवा में तो ना गइल माई। बाबू, माई कत्तो देखाइल ना। हाँ। कहीं ना देखात माई, अरे। खेतवा में देखे, घरवा में देखे। अरे कहाँ चली गई रे? कत्तो ना। हे का बाबू? कहाँ का रे? हे का तू कैसन कागज हो? फेंकते सारे, कौनो कागज होई रे? नाहीं बाबू, कुछ लिखा है मन। आय? कुछ लिखा बा। पढ़, पढ़, पढ़। बुढ़ऊ, हम तहार धन दौलत देख के बियाह करे रहे, यहीं हम्मे तू खोजा, हम जात हई, हम्मे खोजे के कोशिश मत किहा। हम जात हई, बुढ़ाई बेस सटियाई गे रहा, तोसे शादी करब हम। बाबू, मइयो भाग गए। अरे माई रे, हम का बताई रे? बुढ़ऊ पगला गे रहे, बेटवा बियाह करे के उमर, तो अपना बुढ़ा बेर बियाह करके लेके आए। अरे, हमार बियाह करे, हैं? लेके आए ना अपना। और देखत बुढ़वा के। एक बात के, खेत बाड़ी देख के भाग गइल ना माई। तोहर जिंदगी नाश कर दे। एकदम बताओ हम। तोहर जिंदगी सोचा ना, तोहर घर दुआर बचा बाटे ना, तोहर खेती बाड़ी बचा बा। कुल मिलाई गए, कुल लेके गए। कुल लेके गइल माई। चला, तू भगावा घर में से। नहीं भगाई। नहीं भगाई, देख के, देख, देख, बस्ती कुल बुढ़वा पगलाई हैं। अरे नहीं। कहा था तू? हाँ, ऐसन बाप केहू के न रहा है। रुका रहा हमें। मार भगावा। अरे जिन भगाए। अरे जिन मार, अरे जिन मारे जा हमें। अब हम नहीं बियाह करब। ए भगवान, भगवान केहू बुढ़ौती में बियाह जिन कराया। काहे तो बुढ़ौती में ने मेहरारू तोहार शरीर देख के नाहीं अउती, तोहार पैसा देख के आवत हिन। हे भगवान, अइसन बुद्धि हमें काहे नाहीं दिहे? अउ ससुर हम गए 15 बीघा बेच दे, हमें पता ही नहीं चला। हाय।